जय राम, हम संक्षेप बरनवाल स्वागत करते हैं आप सबके आज के यह समाचार श्रृंखला में। हम आप सबके सुनाई आज के प्रमुख खबर। कांग्रेस नेता राहुल गांधी के लोकसभा सांसद के रूप में अयोग्य घोषित किहा जाए के बाद शुक्रवार के वह ट्वीट कहेन, "हम भारत के आवाज के लिए लड़ा ही, हर कीमत चुकावे बिना तैयार ही।" दरअसल मोदी सरनेम बयान से जुड़े मानहानि केस में अदालत उन्हें 2 साल के सजा सुनाए बा, जेकरे बाद राहुल के लोकसभा सदस्यता रद्द हो गई। केंद्र सरकार शुक्रवार के केंद्रीय कर्मचारियन के महंगाई भत्ता और पेंशन भोगियन के महंगाई राहत के 4% बढ़ाए के 42% कर दिहिस। यह फैसला 47.58 लाख केंद्रीय कर्मचारी और 69.76 लाख पेंशन भोगी लाभान्वित होइहैं। जानकारी के लिए बता दें कि इससे पहले सितंबर 2022 में केंद्रीय कर्मचारी और पेंशन भोगियन के महंगाई भत्ता 4% बढ़ाए के 38% किहा गा रहा। केंद्र सरकार शुक्रवार के प्रधानमंत्री उज्ज्वला योजना के तहत 200 रुपया में एलपीजी सिलेंडर, 12 सिलेंडर तक के सब्सिडी योजना के 1 साल बिना बढ़ाए देहन। सरकार बतायस कि इससे वित्त वर्ष 2022-23 में राजकोष पे 6100 करोड़ रुपया के, 2023-24 में 7680 करोड़ रुपया के भार पड़े। जानकारी के लिए बता दें कि यह फैसला से 9.59 करोड़ परिवार लाभान्वित होइहैं। खाद्य और सार्वजनिक वितरण राज्य मंत्री साध्वी निरंजन शुक्रवार के राज्यसभा में बताइन कि देश में अब तक 19.79 करोड़ राशन कार्ड सार्वजनिक वितरण प्रणाली के अंतर्गत डिजिटलाइज कर उठा है। वह बताइन कि एकरे अलावा बायोमेट्रिक वेरिफिकेशन और ट्रांजैक्शन डेटा बिना उचित मूल्य के दुकान में electronic point of sale device लगाए के 100% ऑटोमेशन हासिल कर उठा। मेटा के सीईओ मार्क जकरबर्ग बाप बन गए हैं। उनकर पत्नी प्रिसिला चान एक बिटिया के जन्म दिहे हैं। जकरबर्ग इंस्टाग्राम पे तस्वीर शेयर करके लिखेन, "ई दुनिया में आपका स्वागत बा, आरेलिया चान जकरबर्ग।" इससे पहले 2015 में जकरबर्ग और प्रिसिला के एक बिटिया और मैक्स और 2017 में दूसर बिटिया अगस्त के जन्म हो चुका बा। राजकुमार राव अभिनीत फिल्म भीड़ शुक्रवार के सेंसर बोर्ड के 13 कट लगे के बाद रिलीज हो गया। कोविड-19 लॉकडाउन पे आधारित बा ई फिल्म, जेकर रिलीज होए सोशल मीडिया पर सेंसर बोर्ड के सर्टिफिकेट वायरल होत रहा। एमे मेकर्स के प्रधानमंत्री के भाषण व अपशब्द के अलावा भारत का बंटवारा लागत बा जैसन डायलॉग हटावे के कहा गया। मुंबई इंडियंस शुक्रवार के वुमेन्स प्रीमियर लीग 2023 के एलिमिनेटर मैच में यूपी वॉरियर्स के 72 रन से हराए दिस। मुंबई इंडियंस 20 ओवर में 182 रन, 4 विकेट के नुकसान पर स्कोर बनाया। सो यूपी वॉरियर्स के 17.4 ओवर में 110 रन पे ऑल आउट कर दिस। रविवार के डब्ल्यूपीएल इतिहास के पहले फाइनल में मुंबई इंडियंस के मुकाबला दिल्ली कैपिटल्स से होई। आज के अवधी राष्ट्रीय समाचार इतने रहा। बहुत बहुत धन्यवाद। आपन अपनन के ख्याल रखिहैं। अगर आपकी समाचार अच्छा लाग हो, चैनल सब्सक्राइब कर लें। हम रोज आपके यही तरह से खबर सुनाउब और एक अपने दोस्तन से जरूर शेयर करें, जे कि अपने अवधी भाषा के सुनब पसंद करत हों। बहुत बहुत धन्यवाद। जय राम।